और सामान में लइ लिहा 5 किलो जायफर, 3 किलो बच्ची, 2.5 किलो जौन आटे लोहबान। कहो ओझा। का? तू ओझाई करबे, दुकान लगउबे? पलाई ओझा भाई, हमका विश्वास ना है, उनके आवे से पहले खुदे खंडाऊ। एक कागजे के अंदर कै रुपये बा, तोका ना पता बा। हाँ। और जमीनी के अंदर रुपये बा, तोका उ पता बा? हाँ? देखाता है तोका? हाँ यार, एकदम साफ साफ झलकत है तोहरे डेहरी के नीचे चांद की। अरे यार। ऊपर आ। अरे सही हो ये यार, पदई ओझा क बात या हो। एक काम करा, तीन ठी नींबू लइ ले, आ तीनों में के खिसुई चोंक ले। हाँ, ओका लइ जा, पड़ोसी खिया फेंक दे। हाँ, आराम होइ जाए। हमार बात सुना पहले। अच्छा, 1 मिनट भैया, हाई कमांड के आया आदेश है। हाँ, का बा? का कही? हाँ। हमार बहिनी के तबीयत बहुत खराब बा। अब देखा, कहब तब वहीं कहबू का ता। अब उनका होइ गया है उमर समय, शादी बियाह कइ दे, अभी तबीयत खराब होइ के दिन आई नहीं क्या बात है। तू ना ज्यादा हमार मूड ना खराब करा, चुप मार के देख दे उनका, आराम होए। अरे कैसे देख दी भाई, जब कुछ पता लागे तब देख दे। गए रहिन भुतई बगिया आम बिने, हुआँ से अउते मान उनके पेट पिरा लाग। अच्छा, भुताही बगिया आम बिनतिया। अच्छा रुका, अंदाजा तही। उनका देखी लौंडा पकड़े बा। अब देखा, हमार ज्यादा मूड ना खराब करा, बता देत ही। अरे, हमार मूड कौन खराब करे वाली बात या? तो उल्टा सीधा काहे बोलत बाट्या? अरे, उल्टा सीधा ना बोलत है, हमार कहे के मतलब बाटे, एक ही लौंडा जौना खतम होइ गया बा, उहै पकड़े बा मिट्टी बन के। हाँ, तो यस बतावा करा ना हम। हाँ, मनाई देत ही, आराम होइ जाए। हाय जी महाराज, इतनी के चुन के खास कई के। हाँ, जबान न खाली जाए चाहिए। चला ठीक है, आराम होइ जाए। हेलो, हाँ बेटी, आराम भा? अरे भैया, तुरंतै कौनो उनवा आराम होइ जाए। अबे हियाँ देखबै भाई, हम फोन लगा दे, हले हाँ बेटी, आराम भा? जाए, आराम होइ जाए अबहीं। कुछ टाइम लागत है, कौनो हुआ उ आटे। दुनिया भरे के लोगाड़ा तोरे खियाँ आवत रही है, उनका देखते मान आराम होइ जाए, आ हमरे बहिनी के नहीं आराम कर पावत बाटे तू। हाँ, दुनिया भर के लोगाड़ा आवत हन, तो अपने बहिनी के बोलावा, हियाँ आराम होइ जाए। का हो, तो बहुत नीक सहूरो बोलौबे न करब हम। को भैया, पदई ओझा? पदई? चुप रहता यार, पता ना कौने मनई खियाँ लिया आया तू, जब नामे पता ही है, काम का करत हो? ना यार, बहुत अच्छा देखत है ना, आराम होइ गया था। देखत नहीं सब। का बा भैया? भौजी, पदई कहाँ बाटेन? कौन काम हो बा? तनी देखावे के रहे। तोके सबको कोनो काम धंधा ना रहत का? जौन मुँह उठाई चलावत है, तनिक देखावे के बाटे। अरे, तो इतना गरमात का है? कहाँ बाटेन बता दे, हम वहीं चला जाब। हमका नहीं पता कहाँ बाटेन। चला तो ऐसे जैसे देखत हो, पैसे न लेत होइहैं। बहुत भजा देत बाटे, पैसा देत बाटे, तू तल्ला लहरात बा ना, मड़हिन में यही हबे हम। अरे, तो जब कंजूस हाथ धरे जाता है, ना बनवाता, तो हम सब का करी? चुप मार के चला जा बस, ठीक बा? तोरे सबके मारे खेते में बेरन ना डाल पावत बाटेन ओए। जब देखा तब दुआ पहुँचा रहत है दुआरे आई के। अरे, का हमका बता दे, हम चला जाब। हम कहा दे, हमका ना पता ना, चुप मार के निकल जा बस हमरे दुआरे से। चला यार। तब तो लिया के रही पदाई ओझा खिया। चार बात ओके मेहरारू सुनाइस, का इज्जत रह गया तोहार? अबे ओकर मेहरारू डाइन है, हम का करी? अरे तू कुछ न कराए पउबे, हम जानत ही। सबके वैसे जो ना परेशान रहत सारी जिंदगी। वो हमारी ना पदाई दिन फिर सुनावत रहा, समझे कि ना? को है भैया? हाँ भैया, बतावा। पदाई ओझा देखे का कहतो? पदाई ओझा, अच्छा, जौन पादत रहथिन का? हाँ, हाँ। वह देखा, बैरिक पेड़ देखा था ना, ऐसे दहिने मुड़ गया, बगली यहाँ है। आवा, आवा। तोहर प्यार ह कि पिपरा के भूत रानी हो उतारत नइखे। आओ, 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 आओ। हाँ, उतरिया, उतरिया। का हो भाई करा? हैं? ये ओझा हन कि इनके प्यार के भूत चढ़ा बा? अबे नाहीं, हमेशा भक्ति में लीन रहत हन। हमका लागत कौनो भूत पीपरे चढ़ के वो उतारत है। चला। आओ, आओ। अरे, आज जबे लंगड़ा आम जी, अब लंगड़ा आम। नमस्ते पदई। नमस्ते। कहत ही? हाँ, हाँ। तनी ये हमरे घरे वाले के देखे के रहा यार, केहू न केहू बीमारे रहत हन हमेशा। अच्छा, 1 मिनट रुक जा। अरे, लेबे बे कि नहीं? अरे, हम कहते उतर ही आओ। अरे हुआँ के है यार, इनका बतावा, केउ है ना हुआँ? ए, फालतू बोला ना, बता देते बीच में। जिन दहा बैठा सीधा। चबाई ले अब तुरंत का तुरंत। अच्छा ठीक, थोड़ी देर थमा रहो। हाँ, का कहे भैया, घर में तोरे सब? केउ न केउ बीमारे रहथिन, उहे देखे के है। अच्छा, कौने गाँव से आता भैया? पितईपुर। अच्छा, पितईपुर। यार, महाराज इतने के जोन के खास कई के महाराज पितई के पुर, हाँ, पितई के पुरवा। का नाम है तोहार? हमार नाम लल्लू है। अच्छा, लल्लू। हाँ। यार, महारानी इतने के जून के खास कई के लल्लू के बेटी के। का बाबा? हाँ। ई के या? भाई है। थोड़ा बच्चा ऐसे नजर से मिलावा तो। ओए दादा रे दादा, सबसे बड़का भूत तो तोरे घरे में यही है। नजर देखा एका कितना तेज है। इनका समझाए ले भाई, एकरा बताए देते नहीं, बहुत उल्टा हो जाए भाई। अरे तू बैठत रहा बस। कहवा से आयु मैया लल्लू के बेदिया पे, हमके बतावा महारानिया ना। समझ गए, समझ गए बात का। का भाई ओझा? भैया, तोहरे घरे में बहुत बड़ी समस्या है, एमा लागे कस के सामान, एका देखा बहुत ढंग। अरे ठीक करा यार बाबा, चाहे जौन लागे। अरे ठीक होइ जे हो, गारंटी है। अरे तो का का लागे, ओके बतावा ना। अब देखा, सामान में लइला 5 किलो जायफल, 3 किलो बच्ची, 2.5 किलो जौन आटे लोहबान और 3.5 किलो लवांग और 1 कुंतल लइला उ का बोलत ही नींबू। कहो ओझा। का? तू ओझाई करबे, दुकान लगउबे? अरे का कहे के मतलब है तो यार? हाँ यार, इतना सामान कहाँ लागे? अरे यार, तोहरे घर देखब तो वहीं लागे, समझा? अब 1 कुंतल नींबू जौन आ ना, हाँ। तोहरे घर में बिछवावा जाए। हाँ। समझता कि नाहीं? और जौन ई लवांग, कपूर, कपूर तो भुलाए नहीं रहे यार, 4.25 किलो कपूरो लागी। कहो बाबा, समस्या बहुत बड़ी है का? अब यार बताई देब तब भाई कहबे कि जौन आटे, लेकिन अगर एकरे सामने बताओ तो दिक्कत होई तो भाई यार ना। हाँ। एक काम करो, तनिक साइड में आओ, बताई। तू यहीं बैठा, हैं? यहीं बैठा आइए। का बा बाबा, बहुत बड़ी समस्या है का? देखा, समस्या बहुत बड़ी हुआ है और एकदम जान ला खुशखबरी हुआ है। का है, बतावा ना। तोहरे घरे के नीचे रुपया बा। कहो बाबा, सबके घरे में रुपये रहत यार, हमरे घरे के नीचे रुपये कहत है। अच्छा हाँ बाबा, एक दाँत 100 रुपये हमार हेरान रहा, कल चूहा बिल्ली में लेके चला गया रहा। अरे यार लल्लू। हाँ? अरे, उ 100 रुपया के बात हम नहीं करते हैं। तो? तोहरे घरे के नीचे चांदी के रुपया बा। चांदी के? हाँ। कहो बाबा। हाँ। जौन यार हमरे बाबा हरे रहेन, वो सब तो सोनारो ना रहेन, चांदी के रुपया नीचे रहे। अरे यार, तोहरे बाबा हरे के धरी रुपया ना बा। हाँ। समझत नाई बाटे यार, तोहरे घरे के नीचे चांदी के रुपया, बंजारा के रुपया बा। तो बाबा कैसे का होई? आ उहै रुपया जान ल तोहका कुल घरो पगलवाए बा। तो कैसे होई बाबा, एका बतावा ना। अब एका बताई का, ओका पता ना लागे पावे ना, सब बेकार होई गई, उ जान ला इधर उधर कई दी। नाही, उनका ना बताओ बाबा। हाँ। और ये हमा का होई जानता, हम ये सब निकाल पिकाल देबो का। तो चला ओका निकाल दे ना, आधा आधा बांट लेंगे। लेकिन यार देखा भाई, चलब हमरे लिए दिक्कत है। तो? एका एक काम करा, पहले ट्राई मार ला तोहिन से। चला ठीक है, देख लेब हम पहले। लेकिन यार अगर ट्राई मारबा तबो दिक्कत है। का? जो रुपया बा, हाँ। वो पर साला सांप जौन आटे, गौड़िल्ला मार के बैठा रहे। तब यार बाबा, हमरे बस के ना नहीं, तू ही खन सकत है। अच्छा, चला, चला, ठीक है, कौनो टाइम में हम आउब तोहरे घरे। ठीक है। हाँ, लेकिन एका ना पता लागे पावे। ठीक है। आवा। तो बाबा चली हम सब फिर? हाँ, हाँ, चला, चला। का बा, कमवा होइ गया? काम होइ गया बाबा, देख ली ना, कौनो दिक्कत है ना अब। हाँ, कौनो दिक्कत ना है ना, लेकिन ध्यान दे रहा बस तू तनी। अब सामानो ना लागे जौन गिनाए रहे। चला। पदाई ओझा भाई, हमका विश्वास ना है, उनके आवे से पहले खुदे खंडाउब। कहो भाई, एकरा ई का करता? घरा काहे खंडावता आप है? अरे यार, मूस बिल करे रहा, हमके खन के मजबूते मोन दी। मूसे के बिल तो ना मोनता गुरु तू, कुछ तो राज जरूर है। जब से आया पदाई ओझा के लगे ना, कुदार ले, कतो घरे के पिछवारे, कतो अगवारे, कतो हेमू हमू नाचत तो है। बताई दे हमका साफ साफ का बात यह है। अबे कौनो बात ना, ना तो हियाँ से जाए। हम जाब ना बिना जाने, बताइ देते तोका। तू साले चिल्ला दे, ये भाग पहले। तू हमका मारबे? ले। मारब तो है ये, अरे। अगर अबकी हमका मारे ना, हम गुहार लगाए जब गाँव वाले सब इकट्ठा हो जाइए भाई। असल में बताई का बात है? का बात यह है? पदाई ओझा बताए हैं अपने घर में चांदी के रुपया बा। कहो पदाई ओझा तोहका बता देन, तू मान ले है, उनके ऊपर विश्वास कर ले है। हाँ। कुछ नहीं, उनका बुलावा आई। अब भाई हम दूध के दूध, पानी पानी कइ देते हैं। अच्छा रुक, हम बुला के लावत ही। बतावा, उनके कहे माई घर ओड़ी जावत है। एक मिनट। का भा ओझा? रुपया भाई मौके पे यहीं बा। ए, कुदाल ला, बुलाओ के। आवा। खा नहीं पहले। एक मिनट। का बा बाबा? रुपया सरक गए। सरक गए? रुपया सरक गए। कहाँ गए? अबहीं मौके पे तोहरे, हाँ, तोहरे डेहरी के नीचे बा। डेहरी के नीचे? हाँ। आओ चला खनी। अरे ऐसे ना पाई जाते। तो? ओका हम निकालब तबही निकले। एकदम साफ साफ दिखा दिया डेहरी के नीचे बा। अहो बाबा। हाँ। चला फिर कौनो दिन आए निकाल दे। हाँ निकाल देब, लेकिन पैसा लेब, जानता है कि ना, अब इतना दूरी आए तो कुछ तो एडवांस दइन दिया। हाँ, हाँ, लावत है, रुका। हाँ। को कहती ओझा? हाँ। अबहीं ना निकल पाएगा? देखा, ये सब काम इस तरह ना होता है। अब रान पड़ोसी जान गई हैं, जाए कंप्लेन कर दी हैं, फंस जाता, गच्च से फंस गया। हाँ, ला ओझा। कै रुपया बा होई? अरे यार ओझा, तो खुदे पता होए मैं कै रुपया बा। अरे यार, अब तू यार लल्लू है, मूर्खता वाली बात करे यार। यार, एक कागजे के अंदर कै रुपया बा, हमका कैसे पता चले यार? को ओझा, ई बतावा। हाँ। एक कागजे के अंदर कै रुपया बा, तोका ना पता बा। हाँ। और जमीनी के अंदर रुपया बा, तोका उ पता बा? हाँ? देखाता है तोका? हाँ यार, एकदम साफ साफ झलकत यहाँ तोहरे डेहरी के नीचे चांद की। अरे यार, बेवकूफ बना, बेवकूफ ना बनावत है हम। हाँ? अरे पदाई ओझा जबानी यार निकले हो। हियाँ कुछ ना निकले भाई, हियाँ पहले। देखा भाई करा, तोका कहत रहे, ऐसा बाबा के चक्कर में ना पड़ा, बहुत ढोंगी पड़ा। चला। अरे ओझा काका, तोरन के हम जात रहे। देखा भैया, हमारे हियाँ जात रहो, चाहे जहाँ जात रहो, हमसे मतलब नहीं ना, का काम से जात रहे? अरे यार, ओझा काका, ओझाई करे के रहन यार, हमार भैंस बीमार। ए, देखा भाई, हम ओझाई ओझाई अब ना कह पाउब, जानता है कि ना? काहे का? अबे यार, एक जने घरे वहका रहे यार, मार पीट देहन यार, बताओ कोनो बात यार, टे? अरे तो यार, हमरे घरे चला, हम ना मारब ओझा। देखा, हम घरे जाए के ओझाई पोझाई करब ना। अरे यार, चला, चला, बहुत जान ला। ना, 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 जेका ओझाई करावे क्या, हमरे वही स्थान पे करवावा। हम आपे घर छोड़ के जाब ना बिल्कुल। अब बतावा, एक जने घरे लल्लू हन पुरौना के। हाँ, हाँ। अब बतावा, उनके जौन आटे घरे में रुपया रही, गा रहे, हम कहे निकरवाए देबे, लेकिन जौन आ भाई यार, उससे ऐसा कहे कि मारे लागन, पता नहीं कैसे यार। अब ये सब कोनो बात यार? गलत बात यार, लेकिन हमरे घरे चला, चला, हम ना मारब। अब भैंस कैसे लाई बतावा, पता लाग छटकाए के भाग लेस तो हेराई जे। चला भैंसी केस बात यार। अच्छा, का होता है तोरे भैंसी के? अरे भैंसी जान ला बहुत मारत है। अच्छा, मारत है। एक मिनट, एक मिनट। ए, देखा हो, शैतान है तोहरे भैंसी के ऊपर। शैतान? और का यार, अब देखा मिनटों में हटाए देइत है। मतलब चलबे ना, यहीं से हटिए? यहीं से हटाए दे बस। ठीक है, हटा दे। आए हम महाराज इतनी के जोन के खास कई के भैंसी के ऊपर देख महाराज। हाँ, बराबर से खास कई के, अच्छा शैतान। हाँ, ई एक साइड में लाई के कब्जे में बांध के रखे महाराज। छटका ही ना दे बीमारी। होई जे रे, होई जे, होई जे तो है काम। चलो ठीक है, ठीक। हाँ, लेकिन दक्षिणा हमरे दुआरे पहुँच जाए के चाही। हाँ, हम देख ली ना भैंसिया आराम आए ना, फिर हाँ। आवत है। ठीक है।